सबके जब बियाह होत रहल तो हमहू इहे सोचत रहन कि हमरो बियाह होई, हमहू अपने घरे जाबे, हमहू अपने घरे जाबे, अपने सास ससुर के सेवा करबे, अपने हस्बैंड के सेवा करबे। लेकिन का बताई भैया, का बताई, यस हमार करम फूट गए, यस हमरे करम में आग लाग गए कि हम आप लोगन से का बताई, कुछ कहत नाई बनत है, कुछ कहत नाई बनत है। लेकिन हमें का मालूम रहल, यहाँ आई के तो सब उल्टा होई गए, यहाँ आई के सब उल्टा होई गए। खाना बनाई तो सास हमार कहनी नमक नाई डाले हू दाल में, रोटी बनाई तो रोटी कच्चा लागला, चावल बनाई तो चावल ओन्ने एकदम छितरान छितरान चाही, चाहे भले नट्टी पे अटक जाए हमरे बूढ़ा के। लेकिन बताओ, बताओ, जैसे हम अपने घरे बनावत रहन उहे मेर तो बनैबे, और नाई इनके घर के घर बनाए पाई थे तो कम से कम बताए तो दिए चाही बूढ़ा के। गांव भर में, पूरे गांव मोहल्ला में, पूरे पटीदारी में जतनी मेहरारू ही, वतनी मेहरारून के बोलाए बोलाए हमार जौन हम काम करी थे उहे हमें बतावत ही कि देखो ऐसे हमार पतोहिया गलती करत ही। कम से कम बताओ, हमरे बूढ़ा के हमें समझाए दिए चाही कि बच्चा ऐसे नाई करो, ऐसे करो, तो हम अपने काम में सुधार रखी। लेकिन हमार बूढ़ा, हमार बूढ़ा हमें कहूँ लायक नाई छोड़ती हैं, कहूँ लायक नाई छोड़ती हैं। बताओ, गाँव जवार में हम कैसे मुँह देखाइब नात बात में? बताओ, हमरे नैहरे रोज रोज हमार बुराई करत ही, हमार दादा माई का सोचत होइहें, का सोचत होइहें, उनके दिला पे का गुजरत होई? हमहू सोचत रही कि शादी ब्याह करे के बाद में सब कुछ जिंदगी अच्छा होत है, लेकिन भैया कुछ नाई अच्छा होत है, कुछ नाई अच्छा होत है। यह आई के हम देखो पछताइत है। अरे दू ठो हमरे सखी रही, वहू लोग से हम नाई जान पाइन कि वह लोग के जिंदगी में ऐसे चलत है कि दका कैसे चलत है। जाने होई तो भला हम बियाह नाई करी, लेकिन का बताई, हमार जौन हस्बैंड है वनहू हमार तनिको सपोर्ट नाई करत है, तनिको नाई करत है, तनिको नाई करत है। सारा बात वही अपने मम्मी का मानत है, सारा बात मानत है, हमार बिल्कुल न मानत है। लेकिन ठीक है, चली थे आज हम अपने नैहरे सारा बात बताई दिए फोन करके अपने मम्मी से कि हमार सास हमरे संगरी कैसन कैसन हरकत करत ही। तो भैया लोग, आप लोग हमरे वीडियो में बना रहा, तो चली थे हम अपने मम्मी से बात करें। हेलो, हाँ मम्मी जी प्रणाम। अरे मम्मी जी, हमार काव ठीक है, हमार कुछ नहीं ठीक है। आपन सबके बतावा, हाल चाल बढ़िया बाटे? अरे मम्मी जी, हम का बताई, हमार बहुत हाल बुरा बाटे, बहुते हाल बुरा बा। हमार सास हमें अतना हमें प्रताड़ित करत ही, अतना प्रताड़ित करत ही कि काश अपने जिंदगी में हम ऐसन कब्बो सोचे नहीं रहे। तो सुनो मम्मी, हमरे संगरी काव काव करत ही, हमार करम फाट गए मम्मी। समझ लो कि हम जैसे एक फूल की कली की तरह खिली रहन, वैसे एकदम हम समझ लो कि हम ऐसे बिचोड़ के सब फेंक देत हैं हमार सास जौन ही। अरे बताई काव है अम्मा, तो सुनो। भइल बियाह मोर फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, अरे सुनिला हमरी अम्मा हो, एक तौ मिलल करिया बलमुआ, दूसरे बाड़े निकम्मा हो, एक तौ मिलल करिया बलमुआ, दूसरे बाड़े निकम्मा हो। भैया बहिनी, आप लोग तनी हमार सपोर्ट करा करो। भैया बाबू, आप लोगन से हाथ लोग जोड़ के रिक्वेस्ट है, विनती है, प्रार्थना है कि तनी हमरे लक्ष्मी कार्टून चैनल के ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। जे हमरे वीडियो में नया हो भैया, तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करें और हमार पूरा पूरा वीडियो देखें और कमेंट करके जरूर बतावा जाए कि आप लोग हमार कहाँ कहाँ से वीडियो देखल जात है, तबे हमें पता चली। तो भैया, फिर अगले वीडियो में मिलब। धन्यवाद।